धर लेबइ हमहीं खबर हो, बिना माई के बिटिया, तोहर लेबइ हमहीं खबर हो, बिना माई के बिटिया। नहीं महसूस होइहैं माई के कमिया, नहीं महसूस होइहैं माई के कमिया, हम करबइ तोहरउ दुलार हो, बिना माई के बिटिया, हम करबइ तोहरउ दुलार हो, बिना माई के बिटिया। ए बिटिया, तू काहे रोवत या बच्ची? का करी ए बाबूजी, हमें बड़ी याद आवती है अपनी अम्मा के, यही से आज हम अपनी अम्मा का सोच के रोवत हई बाबूजी। ए बिटिया, रोवा ना, जवन तोहारे अम्मा तुहे साथे करती ना, उहे आज हम तोरे साथे करबे। घबरा ना बिटिया, तुहे कबो अपने अम्मा क कमी ना महसूस हुए देबे। जानती है बिटिया, जितना प्यार दुलार लाड तोहारे अम्मा तुहका देती, उतने हम तुहका देबे। ए बच्ची, रोवा ना बच्ची। गुण सहूर तोहारे अम्मा तुहे सिखौती, उहे गुण सहूर हम तुहे सिखौबे बच्ची। तू हमें अपनी अम्मा से कम ना समझू बच्ची हो, तू हम अपना का अकेल ना समझू, तोहार बाबूजी तोरे साथे हैं बिटिया। ए भैया गिरधारी, काहे बापा धिया बहुत उदास बैठा हो? आवा काकी, आवा, कौनो काम रहा का? अरे भैया गिरधारी, काम तो कौनो ना रहा, ऐसा घूमा टहरा चली आयन। अरे बच्ची काहे रोवती हैं? ए काकी, अब का बताई, जनतिन यहाँ गियत गदहरे, बिना महतारी, बिना वनहु के ना घर दुआर अच्छा लागत। अब जनतिन यहाँ काकी, जब से मलकिन हमरे खतम होइ गई, तब से के बाय हमरी बिटिया के देखोइया, हमरे सहारा तब आए। हमहू आपन डोल जाइत टहले बूते का, बच्ची हमार अकेली होइ जात है, त अपनी अम्मा के सोच के रोवती हैं। काकी काव करी? अपनी बच्ची के समझाइत है काकी कि बच्ची हो रोवा ना, भले तोहारे अम्मा ना आई ना, लेकिन तोहरे अम्मा कमी ना महसूस हुए देबे हम। उनसे ज्यादा तुसे लाड प्यार तोहार करबे हम, उनसे ज्यादा खवाउब पहिनाउब। तू कवन चिंता कौन चीज का करती है? हाँ भैया गिरधारी, का करबा, अब जवन जेकरे किस्मत में रहे उहे तो पाए। अब इनके किस्मत में ना लिखा रहा माई के ममता, प्यार दुलार तो ना पाई, का करबो। इनका किस्मत बापे के साथे लिखी रही, तो अपन बापे के साथे हैं, बाप का प्यार दुलार पावती हैं। का बाप महतारी से कम दुलार प्यार करत है? मुला भाई, महतारी महतारी नहीं, बाप बाप है। काकी, काव कीन जाए, यही बिटिया के ताई अपने दूसर हम मेहरारू ना लायन। हम कहेन हमरी बिटिया के रेगाही होइ जाए, दूसर लाए लेबे तो यही से हम लायन ना काकी। आपन जिंदगी जवानी से बुढ़ापा काट लायन, लेकिन हम दूसर बियाह ना करे के ताई सोचेन। भले ना किहा भैया दूसर बियाह गिरधारी, नहीं तो यही जान लिया बिटिया के तोरे जिंदगी रगाही होइ जात है। सौतियली माई के के हुआ थी, वैसा जुजबीनन चाहिए जौन अपनी बिटिया के दूसरे के लड़का के मानत ही, अपने गियत गदहरा की नाई, और सब केहू नाई मानत जानत, जानता है भैया? नाही, नाही काकी, जब अपनन की नाई दुनिया माने जाने लागे आन के गियत गदहरा, तब काहे का फिर दुनिया में कुछ होबे करे। सब बढ़िया से नीक नीक रहे ना। हाँ भैया गिरधारी, बतिया सही नहीं आए। जब सौतियली महतारी आन के गियत गदहरा का अपनन की नाई माने जानत, काहे का कुछ होबे करे, तब काहे का सास पतुआ बांटी है। का हुआ था काकी? और बतावा हाल चाल, घरे का समाचार? भैया, कुछ हुआ तुआ त नाय। आज चार दिन से खूब पानी बरसा, आज तो किंचा निमसा बाय, तो हम कहन जाई अपने गिरधारू भैया खेल किंचा घूम टहरी आई। तो कुछ मतलब रहा, यही से चली आए ने। कवन मतलब रहा काकी, बतावा? भैया, मतलब इहे रहा ना, इन्हीं बच्ची के ताई एक ठे रिश्ता लइके आई रहे ने। लड़कवा के सब कारोबार बढ़िया बाटे, दुई भाई हैं, एक बिटिया बा, बिटिया के बियाह कइ दे हैं, अब बड़का के शादी कइ दे हैं, सबसे छोटी यही रही है। उनका महतारी कहीं बच्ची, कहूँ देख तू अगर ठिका तब लगवाऊ बियाहवा, आ जवन है कइ दी तो छोटका बेटा उनके बियाहवा छुट्टी मिलता है। काकी, तोरे रिश्तेदारिया में है का? हाँ भैया, हमरा रिश्तेदारिया में है। अच्छा, अच्छा, तब तो बढ़िया बा काकी। चला भले लइके चली आऊ हमरी बिटिया के ताई रिश्ता। हम तो जानत रहेन हमें पुरनिया का गरीबे का क्या पूछे, लेकिन चला हमें हियरे ना जाए के परा। हमरे बिटिया का बियाह चल के आए तो हमरे दरवाजे पर ले मिल तो गवा। जो घरे रिश्ता आवा बा त काकी हम ठुकराउब ना, जरूर अपनी बिटिया के बियाह कइ देबे। भैया गिरधारी, अब वो कहे लागिन त हम कहेन हमरे तो कहूँ नजर में कहूँ वह शुद्ध लड़की तो नहीं के नाय देखात। और नहीं गिरधारी भैया के एक बिटिया बाय, बढ़िया सीधी सादी बाय। और जौन आ घरहिन में रहत है, ना केहू से लेना, ना केहू से देना। एक लड़की ओनही के बाय, हम कहेन जात ही बातचीत चलाउब, अगर करिहे तो बताउब बियाहवा। ए काकी, जा उनसे कह दू लड़का वाले से कि हम बियाह करबै। अच्छा। हे बाबू, लेकिन हम तूका छोड़ के ना जाबे बाबू, हम तूका छोड़ के चली जाबे तो तू अकेला ही रहबा बाबू। कैसे खाना बनौबा खाबा बाबू? तुम्हें के बना के खवाए? हम चली जाबे तो बाबू, हमार बियाह ना करा बाबू, हम तोहार सेवा करबे, तोरे साथे रहबे यही। ये बिटिया, तू हमार चक्कर छोड़ा। तू छोट भरक रही हू, तबे तोहार माई खतम होइ गई ही। तब से तुहें नान्हन से हम सियाई लायन, पाल पोस के तनी बड़े कई देहेन तुहें। अकेले हम अपने हाथे बनायन खायन। अब जानब तू बड़ी के होइ गई बिटिया, तो हमें बनावे खवावे लागी हू। अब पहिले तो हम अपने हथवे बनाए के खात रहेने। तो ये बच्ची, जब तू अपने ससुरे चली जाबू, तो वैसे फिर बनाउब खाब। तू हमार टेंशन ना लिया बच्ची, तू जाए अपने घरे। ई तो हर एक घरे के परंपरा आटे, केहू आपन बिटिया ना राख पाइसी। केहू राखे पाए हुए तो हमहू तुहका राखे रही अपने घरे। आज नहीं काल, चार दिन बाद तुहें जाए के बाय बिटिया आन के घरे। हाँ बच्ची, अपने बाबू के टेंशन ना लिया। तोहार हुआँ सास ससुर तोहार बहुत बढ़िया बाटे, तोहार जेठानी है उहो बहुत बढ़िया बा बेचारी, आ तोहार बूढ़ा बढ़िया बाटी, एक ठोर नंदी है अपने घरे रहत है, तुहें कौनो चीज का टेंशन नाइन। आ लड़का जौन है उ मास्टर है, पढ़ावे जात है। या बच्ची, तोहार बड़काऊ जौन है वह खेती बाड़ी करत है। बाबू के गिरे परे हमरे सब हियाँ आही नहीं तुहें, तोरे बाबू का देखे के ताई। कौनो बात हुए, कौनो गाढ़ अवसान परे तो हमरे सब यहाँ नहीं दुखे बेमारे तोरे बाबू के देखे के ताई। ज्यादा तकलीफ हुए तो फोन कइके बता दीन जे आयु दामाद बाबू का लइके देख सुनी जायु। एमा कौन टेंशन है बच्ची? हाँ बिटिया, काकी सहिए कहती हैं। हाँ, कइ लिया शादी के ताई बच्ची, बार बार रिश्ता दुआरे चल के ना आवता है। तोहार उता किस्मत ही आए, तोरे रिश्ता दुआरे चल के तोहार आवता है। हियाँ मनई देखता, एक बिटिया नौ दामाद हियरे जाता है, तबो ना सुध पावत है नीक घर बर। आ तोहार तो, तोरे बियाहे का रिश्ता तोरे घरे चल के आवा बा, तर नाही ना करैया बिटिया। हाँ कइ लिया, हमार टेंशन छोड़ा, तू शादी कइ लिया, बियाह गवन कइ लिया, ऐसे आउब जाब लाग रहे, दुख सुख मनई की जिंदगी हरदम आवा जावा करत है। तरा नीक हमार बाबू बाटे, ये तरह हमका समझावत बाटे। यतन तवाज अगर हमार महतारी होती, तो वो हमका न समझौती, जतना हमार बाबू हमका बढ़िया से समझावत है बैठाई के। कहत या बिटिया, काकी से हाँ कह दी, आगे बातचीत चलावे बियाह के बारे में। या बाबू, जो तोरे सबके इहे विचार बा, त कह दिया दादी से, चला दिया अपन बातचीत, और का बताई। और तो हमार इच्छा ना कहत बा बाबू, तू का छोड़ के जाए का। हम चली जाब तो तुम्हें बड़ी परेशानी हुई है बाबू। ठीक है भैया गिरधारी, जब बच्ची के ओर से हाँ बा, तो हम जात ही उनसे बताइ देबे कि जौन है वह हाँ कइले बाटे शादी के ताई, और ऐसे इनका फोटोइया ले जाई देखाई दी। आए बनवारी के माई, पतोहिया तो छोटकई बड़ी सुंदर लायू, ई तो बड़कई से सुंदर है हो। त का पुरबा हो बहिनी, पतुआ के कया हमरिन तवाए, त हम ऐसा से बियाह नाय करते। हम अपने बेटवन की ताई मेहरारू चुन चुन के हियरेन। जानती हा बहिनी पुरबा, हमार पतोह सुंदर रहबे करे। जब हमार बेटौने सुंदर हैं सब, त पतोहिया हमार का हुआ करिया कोरिया रहिए, वो तो दूज के चंदनिया रहिए। त हमार पतोहिया जो दूज के चांद है। आ जानती है, पढ़ लिख के पूरा डिग्री के बा हमार पतोह। ऐसा वैसा नाय ना, बढ़िया हम पतोह अपनी ताई खोजी थी। बढ़िया बाय बहिनी, बनवारी के माई, चला, बड़कई कम से कम घर गिरस्ती संभारे, छोटकई तो पढ़े लिखे बा, कौनो नौकरी चाकरी करे। हाँ, काहे नहीं? जे छोटकना बेटौना हमार सरकारी नौकरी करता है, पढ़े लिखे बा, तो छोटकई पतोहिया तो पढ़ी लिखी आवे के चाही। जैसे जीवा वैसे ओकरी ताई हेरे यही। का हुआ एमा दुई खान थोड़ो के है यही। नहीं, ठीक है बनवारी के माई, पतोह तो बढ़िया बढ़िया चुन चुन के लावत है तू। ए अम्मा, सही कहत या, भौजी के तो फेस कटिंग बड़ी सुंदर है मुला। भैया के किस्मत में हमरे यही भौजी रही ही, बहुत बढ़िया बाटी हमार भौजी। अच्छा, सब जनी खड़ी होए बतलाबे करबू कि परछत ही गउबो करबू? का परछ लियबे तो गउबू गउनैया? गावा, पतोह परछी त गउती ना, गप्पा मारे बाटी। बड़की तहीं गाव रे, एक्कौ जनी न गइहैं तौ। हाँ अम्मा, गावत ही, काहे न गाउब? परछ लिया हो सासू जल्दी जल्दी, परछ लिया हो सासू जल्दी जल्दी। परछ लिया हो सासू जल्दी जल्दी, परछ लिया हो सासू जल्दी जल्दी। देउरनिया हमार बड़ी नाजुक बाटी, देउरनिया हमार बड़ी नाजुक बाटी, परछ लिया हो सासू जल्दी जल्दी, परछ लिया हो सासू जल्दी जल्दी। भाभी हमार बड़ी नाजुक बाटी, भाभी हमार बड़ी नाजुक बाटी, परछ लिया हो सासू जल्दी जल्दी, परछ लिया हो सासू जल्दी जल्दी। हमार पतोह परछ उठी, अब लइ चला इनका अंदर कोठरी में बैठावा जाए। जानू, बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, अरे लइ चल बहिनी आपन देउरान अंदर बैठाओ। बिटिया, बच्ची रे, अपने भौजी के लइ चला। हाँ अम्मा, काहे ना अपनी भौजी के लइ चलबे हम? हम तो जानत रहेन, हमरे ससुरे मा हमार सास, हमार जेठान, हमारी नंद हमसे तनिकौ न प्यार करिहैं, लेकिन हमार सास तो हमार जान परत है महतारी मिल गया है। हमार जेठान तो हमें ऐसे लागत बा हमार बड़ बहिन यही, हमार नंद तो हमें ऐसे लागत बा यहू हमें नंद के रूप मा बहिन मिल गया है। हमें हियाँ पहुँच के हमें तो ऐसे लागत बा कि जतनी कमी नैहरे मा भई रही महतारी बाप के, वहमा उतना पूर होई गए। उतने डरान रहेन, उतने हमार सास तो वही बड़ी नीकिया है। आगे चल के भगवान देखा का करत है हमरे साथे। आज हमार बच्ची चली गई, जान परत बा घर में केहू हइये नाई ना। हमें बड़ी याद आवत बा अपनी बिटिया के। खाना खाए बैठत रहेन त बिना अपनी बच्ची का ना खात रहेन, लेकिन आज हमें अकेले खाए के परत बा अपनी बच्ची बिना। लेकिन अब फवनवा करी, यस ना हुए केहू कुछ कहे। अरे काल्हे आई, अब आज फवन आवे लागन के घरे से। हमरे तो यकै डर लागत बाय। और तो आज बड़ी याद आवत बाय बिटिया के। बिटिया बिना आज कमी महसूस हमें बहुत ज्यादा होती है। बचपन से बापौ धियौ रहत रहेन, हमें मेहरारू हमार खतम होइ गए, लेकिन हमें जान नाय परा कि हम बिना मेहरारू के यही। हमार बिटिया जब से रही तब से यही जान लिया, बिटिया में बने लाग रही, हमें जानी नाय परा कि हम अकेल ही। चली गयू बिटिया हमारी, सून कई के मड़ई हमारी। चली गयू बिटिया हमारी, सून कई के मड़ई हमारी। तोहरे रहे से बिटिया चिरई चहकत रही, तोहरे रहे से बिटिया चिरई चहकत रही। दुखी भई चिरयू बेचारी, दुखी भई चिरयू बेचारी, सून कई के मड़ई हमारी। चली गयू बिटिया हमारी, सून कई के मड़ई हमारी। चली गयू बिटिया बेचारी, सून कई के मड़ई हमारी। जौ तू रह्यू बेटी चौरा चुनावत रह्यू, जौ तू रह्यू बेटी चौरा चुनावत रह्यू। नहीं आवई दुआरा पै झाँकई, नहीं आवई दुआरा पै झाँकई। दुखी भई चिरई बेचारी, नहीं आवई दुआरा पै झाँकई। दुखी भइली चिरई बेचारी। सून कई के चली गयू मड़ई हमारी, सुना बिटिया तू ही हमारी। सून भई मड़ई हमारी, सुना तू ही बिटिया हमारी। आज हमरी बिटिया के बड़ी याद आवत बा। हमार बिटिया रही तो जौन फूल फुलान है दुआरे पे, या पे चिरई सुग्गा बैठत रहे, आ कटोरिया में चाउर लइ लेती हमार बच्ची, छितरा देती पेड़ के तरे, च्याँ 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 मार चिरई चिरई बटुर जाती। आज एक ठी हमरे दुआरे चिरई ना आई कि हम चिरईन से थोड़ा टाइम पास कइ ली। हमार बिटिया चिरइयो जियाए रही, लेहे चली गई, हमें लागत बा अपने बाबू के ताई नाई छोड़ के गई कि हमार बाबू वही चिरइया से लाग रहिहैं। आज हमें अपनी बिटिया के कमी बहुत ज्यादा महसूस होत बा। बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, अरे छोटकी को गोहराइसि कि नाय? आज ओका पहिल रसोई हुए। हाँ, हाँ, अम्मा गोहराए न छोटका का। आ नहाई वहाई, अब चलती है खीर ऊर बनइहै सबकी ताई आज। अरे तो थोड़ा बेर वहीं रही होतू, का कौनो जरूरी रहा तुरंते बर्तन बटोर के लइके चली आवा? खड़ी होइके बता नाहीं पावत रहे सब कुछ, कहाँ कौन चीज धरा बा, कहाँ काव नाहीं। अबहीं नई नई घर मा आई बा, काव चीन्हे, काव जाने, कहाँ काव धरा बा हे रे। काल्हि आई, आज तोरे प्रथम ताप बढ़िया से गंडिया लीस ओके। का? नाहीं अम्मा, यस काहे कहतिया? काहे के हमरे प्रथम ताप होइ जाए, आय? हम अपने छोट बहिन की नाई उनका मानी थी, आ तू कहतिया तोरे प्रथम ताप होइगा? ताई हम चीनी, दूध, मेवा, चाउर जौन डारे के बा सब कुछ गैस के लगे धइ के आए ने। लिए छोटका तब तक चावल और भूजा, आ जब तक जाई हम बर्तन धोए लाई, तो कहीं दीदी जा तबे आनी अम्मा, नहीं तो ना आई तो। आ तू कहतिया जौन है, तोरे प्रथम ताप होइगा। ए अम्मा, जानतिया, छोटकी भौजी पढ़े लिखे बाटी, बिहान का नौकरी चौकरी पाए जइहें, तो यही से भौजी बड़की जौन है, इनके कुछ दुर्भाव तो होइन गा बाय। ए भैया यहाँ बेचारे तो खेती किसानी वाले मनई, आ छोटके भैया सरकारी नौकरी यहाँ करत हैं, मास्टर हैं सरकारी नौकरी में, तो कहाँ देवराना जेठाना में के करे जवन है देखा देख जात है। बेटी, जवन तू सोचत यहाँ ना, ई तोहार सोच जवन यहाँ बहुत बेकार यहाँ है। केहू कमाए, केहू सोना खाए, तो हमरे पेटे के ना जाए, वही के पेटे जाए। जानती है बच्ची, केहू कमाए तो हमें ना दे दे, उ आपन कमाए के अपने कमाए खाए। हमें काहे केहू चीज के ताई पर संताप हुए? छोटकऊ हैं, सरकारी नौकरी करत हैं, मास्टर हैं, तो हम काहे को उनके नौकरी ताई देख के जली? हमार मन से दुख खेती किसानी वाला बाय, तो हमें हमार सही बाय। अब छोटका के मन से दू सरकारी नौकरी करता है, मास्टर है, तो उनकी ताई उनका सही बाय। अभी हम तुहे सबके कौन, तोहार सबके कौन पर संताप आई, सब देख करत यह जौन बतावत यह दुनिया भरे के। चला, चला, मांज लिया जा, बहुत ज्ञान बुद्धि ना बांटा, जान गऊ कि नाय? दिन होई गए आवत जात, एक नात नातिन त दई ना सकियो। अब तू का कह सकत हो जिंदगी में पने? सुनतिया हो, हम जात है खेत देखे। आज कऊ रोज होइगा पानी बरसत बरसत खेते ना आए गए, जाए देखित खेते के हाल चाल कैसी है। अब खाना वाना जल्दी जल्दी जा छोटका के साथे बनवाए ली, अच्छा? धान वान गिर गवा कि बचा बाय, पानी के मारे जाए पउबे नाय भैन। बेटा, उहे त हम कहत ही, आधा घंटा होइगा बर्तन मांजती हैं और छोटकी का अकेले लगाए आई बाटी रसोइया में। इनका चाही ना करे लगे, लाग लपटिया के बनवाए ली, अकेली न भाई नहीं नौसरिया, का कई पाए उ? ए अम्मा भाई, हमरे बड़ी जोर भूख लागी है, कुछ बनवावा जल्दी, नहीं बतावा जाई, हम आपन कहूँ कुछ बनाए बुनुई के खाई, भूखा परे जाए। तोरे दू दू ठी पतोह बाटी, कौनो काम कई नाई ना, है नाही तो। खाए अम्मा की बात का बुरा न माना, जा छोटकी के साथे खाना बनवाए लिया जल्दी आए, बर्तन धोए के, हम जात ही खेते, अब्बे अउबे 2 घंटा में। सासू अम्मा, सासू अम्मा, देखे अम्मा, भौजी बनाए लाई खीर। सासू अम्मा, लिया हम खीर बनाए लाएन, लिया सबई खाता, देखत हमार खीर केतनी नीक है। बहिनी, लाओ ये पतोहिया, लाओ, ला देखी त हमार छोटकी पतोह के तरह नीक खाना बनावत है, केतनी सुंदर आज हमरे पतोह के हाथे खीर है। वाह दुलहिन, केतनी सुंदर महकतिया है, खान केतनी सुंदर हुए तोरे हाथे के बनाई खीर। ए अम्मा, हम तो कौनी खान डेरात डेरात बनाएन, हम कहन का जानी कैसे हुए कैसे ना हुए। दुलहिन, बहुत सुंदर तोरे हाथे खीर बा, जा, हम आशीर्वाद तुहका दीता है, आज के नवे महीना जरूर भगवान हमका नतीवा खिलावे के दिए। बड़कई पतोहिया तो तरा दिन हइगा ना दिहिस, लेकिन छोटकई से हमें बहुत बड़ी उम्मीद है। छोटकई तो हमार कम से कम हमें नाती या नातिन देखे ला आवे का, जल्दी दादी बना दिया दुलहिन। अरे अम्मा, का बात करत हो तू? हाँ भौजी, और का, काहे नहीं कि जहिया अबकी आई तो हम जौन आए भतीजे के भैन पे आउब। अब बियाहे में आई है, अबकी जाब तो अबकी कुछ हुए तोरे तब्बे आउब। जानती आ भौजी? बिट्टी, का कौनो चीज भगवान से मांगे थोड़ा मिलत है, जब भगवान का इच्छा मर्जी हुए तबे तो देइहैं। दीदी, चला, चला तू हमरे हाथ के बनाई खीर खाई लिया। दीदी। हाँ छोटका, चला आवत ही। चला बहिनी। शादी के एक महीने बाद। अरे पतोहिया, ई का भा बहिनी, उल्टी काहे होती है तोहरे? अरे अम्मा, पता नहीं काहे का, हमार पता नहीं काहे का बहुत हमरे चक्कर आवत, कमजोरी अस लागत है, हमरे बहुत उल्टी होती है। का जानी काहे का अम्मा, हमार बहुत खट्टा खट्टा खाए के मन कहत है। ई का कहती है दुलहिन, फुरे तोरे चक्कर आवत है, फुरे तोरे उल्टी अस होती है, तोहर खट्टा खट्टा खाए के मन कहत बा? हाँ अम्मा, हमार खट्टा खाए के बहुत मन कहत है, इमली खाए के मन कहत है, अचार खाए के मन कहत है। एके मतलब हम दादी बन गएन। ए बेटवा भुलाई, अरे या भुलाई बेटवा, अरे दौरी आवत भैया। अब आय अम्मा, बड़े तेज तेज गोहरावती है। आज काहे बड़ी खुश है अम्मा? अरे बेटवा, हम दादी बन गएन, दादी। हमार छोटकी पतोहिया हमका दादी बना दीस भैया। अब आय रे माई, काहे के गोहरावती है कब्बे सबका? ए बनवारी बेटवा, देखा त हमार छोटकई पतुआ हमें दादी बना दीस। एक तू आज 5 साल का दिन बीता था, तुहे दुइ जने के बियाह भए, लेकिन नाही, आज तक कौनो चीज के खुशखबरी ना देहा। लागत है तोहार दूसरे बियाह करावे के परी हमें। का भाई अम्मा, सबका बटोर लिहु आज तो तू। आई गयो, तू का की बलाई सी? हमरे छोटकई पतोहू के आसपास तू भनकियो ना, एका जान लिहु। ओकर पछा ही ना पारू बस तू। हमार छोटकई पतुआ हमका दादी बना दीस, तू का कियो आज तक? ये शकल देखावा, लाली लिपस्टिक लगा लिया, बिंदी लगा लिया, ये ता शकलिया लइके पूजी। तनी कहाँ के बांझी? तू बांझी है, बांझी जे का कहा थी? तोरे गियत गदहरा ना होई है। अरे बेटा, दूसर बियाह ना करा देन तो तू कहू। का रे माई, तू यस काहे कहा तू हमरी मेहरारू का? अरे मेहरारू को मान लिया, अबहीं ना हुआ था, कबो न कबो तो हमरे अगर भगवान नसीब में देहे होइहैं, तो जरूर से जरूर हमरे लड़का बच्चा होइहैं। अब आज तो यस कहू, लेकिन आज से बांझ वांझ हमरी मेहरारू कहू ना, जानती है अम्मा? ए जी, तू चुप रहा। तू काहे का अम्मा से लड़ाई करता है? हमार किस्मतिया वैसे लिखी बाय, तो काहे ना सबही कहे हमका। इतना दिन होई गा हमरे बियाहे का, भगवान एक कोठी लड़का बच्चा ना दिहिन, तो कहिए ना अम्मा हमका। तू चुप रहा जी। चुप रही? कैसे चुप रही? हमरे सामने अगर अम्मा तुम्हें कुछ कह दइहें तो ठीक ना है ना बस। हमार एक बात इहा सुन लिहा बेटा बनवारी, अपनी मेहरारू समझाए देहा कि हमरी छोटकई पतोह के अगल बगल भनके ना। ए अम्मा, तू काहे बड़की दीदी के इतना गुस्सा आती है देख के? आखिर बड़की दीदी हमार बड़ी जेठानी अही, हमार बड़ी बहिन तसमानी है, तो तू काहे इतना गुस्सा आती है? भगवान उन्हों कहिया दे दइहें, आज ना दिया तो है। केहू के पहिले, केहू के दियर में कबो न कबो भगवान ओका दियबे करिहैं। छोटकी दुलहिन, एके कब्बो न दइहैं मोटकी हथिया के, एकरे खाए खाए मोटगाह चढ़ा बाय, एकरे लड़का बच्चा ना होइहैं। 9 महीने बाद। अरे माई रे, बहुत जोर पिरात बाय पेटवा मा, बहुत जोर करिया पिरात बाय। छोटकी, चिल्ला ना बहिनी, ला तेलवा लगा के जा सार दी गोड़वा वोड़वा। लाओ, ला बहिनी, रो ना। मटकाओ, एक बात हमार इहो सुन लिहू, हाथन गोड़न तेल लगाऊ, पेटे कुआरी ओकरे नजर ना डारू, नहीं तो आँख फोड़ दिया बझिनियऊ। अरे माई, कबो तो शुभ शुभ बोला करू, उ तो जाती है तेल लगावे बेचारी, और तय वका बाझिन और वाझिन बतावती हो। बनवरिया, तै बोल, तै पूज एकर गोड़, बझिनी के। हमें बझिनी के गोड़ ना पूजे के बाय। हमार छोटकई पतुआ, हमरी ताईं काफी बाय। ये जी, तू काहे अम्मा के ऊपर गुस्सात है? जवन कहत हिया कहइ दिया जी, गुस्सा ना। अरे माई रे, बचब मुश्किल है, बहुत जोर पेटवा में पिरात बाय हमरे। ए अम्मा, लइ चल इनका अस्पताल, यानी हियाँ बैठ के तेल वेल ना लगवावा, बिना अस्पताल गए छुट्टी नाहीं ना। बेटवा, दुलहिन का लइ चला अस्पताल चली। ए मटकी बझिनिया, हमरे पतोह के आगे भाग, नहीं तोर छाया पड़ जात, हमार नाती ना शुद्ध रही। निके निके भगवान दे बाटे, निके निके बड़ा के होए दे। त हमरे घर से अब चली जा, तोर अब जरूरत ना हमरे घरे रहे का, हम दादी बन गए। बेटवा देखत हा, देखत हा केतना नीक बा ननकना, तोहार एक्को रोवा ना छोड़े बा, कैसे सुआवत है बेचारा ऊ। हाँ अम्मा, केतना नीक के हैं, हमारिन की नाय बाटे। तू का लखतिया बहिनिया, का लखतिया खड़ी होई के? लखा ना, अब अपन बोरी बिस्तर बांधा, हमरे घर से जा। का वा गिरा घप्पा दे? ई का वा दामाद बाबू? ई का वा हम देखत ही? या बूढ़ा, जवन देखत यह ना, सहिए देखत यह। हमरे गटई लगा दिहू। हम नाहीं जाननी, हमरे जिंदगी में लिखा बा, नहीं त हम बियाहवा ही ना करित। हमरे साथे साथे बियाह भवा जेकर जेकर, सबके एक एक दू दू ठे गेदहरा होइ गई। आ हमरे एक्को ठवर ना भई। न जाने केतनी केतनी दवाई करा डाए, न जाने केतना केतना सब कुछ करा डाए। इन्हें पीछे बिकाए जात ही। आइए, इनके लड़के ना हुआ एक्को। जा बूढ़ा, अपन बिटिया रखा। अब भैया, ई कवन बात है? हमरे बहन के लड़का बच्चा ना हुआ तो तू घर से भगा दिया? नहीं, इनका आरती उतारब हम घरे बैठा के। गोरू बछरू वहीं राखे रहे, एक पलारी गोबर देइहैं संझा सुबेरे। का करे का राखी इनका हम? का हमारे कह देती हैं? तो दामाद जी, तू काहे हमरी बिटिया का मारे लागे हो? अरे न तो का करी, इनका आरती उतारी? इन्हें के पीछे तो हम बिकाई गए, घर दुआर तक हम अपन गिरव धइ देन इन्हें के पीछे। इनका मारी ना, थोड़ा दवाई इनका कराए डारेन हम। ले लिया राखा बूढ़ा, हम अपन बियाह कर लिया दूसर। अरे अम्मा, अरे अम्मा, बहुत मारे हैं। अखिया दीदवा सब फुअर फार डाइन है।